हो आईफोन दिला दूंगा मैं तुमको अगले सेशन में। जानेमन, क्यों बैठी हो तुम इतनी डिप्रेशन में? हो जानेमन, क्यों बैठी हो तुम इतनी डिप्रेशन में? हो गुमसुम गुमसुम क्यों रहती हो तुम इतने डिप्रेशन में? धनिया, मिर्चा, गोभी और टमाटर तो खरीदी नाहीं पउतेउ, चले हो आईफोन खरीदे आए। अरे, गाना गाइत है। 12 साल से तू गनवै तो गावत हो। अरे, तुम खाना बना रही हो कि परपंच? खाना में बताओ काऊ बनाई? हम्मै बनाई ढारो। तुहका तो भगवान वैसे बनाई दिहे हैं कि देखे खून झुराए। अरे, कुछ तैयार भवा हुए तो लावो खाई और चली अपने राही। काऊ बनाई दी, आलू गोभी मटर के सब्जी कि कोहड़ा? अरे, कोहड़ा के खाई यार, आलू गोभी मटर के सब्जी बनाओ बढ़िया तड़का मारि के। हम तो कोहड़ा बनाए ही। बहुतै वाहियात इंसान हो यार, पूछती हो क्या बनाई दे, फिर कहती हो मैंने कोहड़ा बना दिया। आखिर जब बनाना है अपने ही मन की, तो हमसे पूछती काहे हो? हमरे अम्मा बाबू कहिन रहा, कउनो काम करे से पहिले अपने मनसवा से जरूर पूछ लिया करो। फिर भी तो तुम बात नहीं मानती हो। कहिन रहा पूछ लिया करो, बतियौ मानेउ, एका नाई कहिन रहा। हे प्रभु, यह जनम में तो हम्मै फंसाई दिहु, अगले जनम में 7 कोस दूर राखेउ इनका हमसे। एका ना भुलाओ, पति पत्नी के रिश्ता सात जनम के हुअत है। एक जनम तो झेला नहीं जा रहा है, सात कौन झेलेगा? और हम अगर इतने ही बुरे हैं, तब काहे मांग रही हो अगले जनम में हमको? मने तू ही बतावा, हम एतना मेहनत कई के, ठोक बजाए के, मार पीट के कउनो मेर सुधारे हई, तो हमार बना बनावा दूसर के काहे के पाई जाए? अच्छा, ये बात है, अभी तक तो हम कंफ्यूज थे कि तुम हमें जीने भी नहीं देती हो और मरने भी। झिनकू की अम्मा, ये बताओ कि अगर हमें कुछ हो गया तो तुम क्या करोगी? काव करबै? कुछु नाहीं। हम अपने बहिन के साथे रह लेबै, जिंदगी काट लेबै। चलो, बहुत सुकून मिला सुन के। अब झिनकू के बप्पा, अगर हम्मै कुछ होई गवा तो तू का करबो? हमहू तो तोहरे बहिन के साथे रह लेबै। तू न सुधरा हो न सुधरबो। अब देखो, अब कवन गलती होई गए हमसे? गलती तुहसे नाई, गलती हमसे होई गए। कवन गलती होई गए झिनकू के अम्मा? आज नाई भय है, 15 साल पहिले। तोहरे नाई झिनकू के अम्मा, किस्मतिया हमरो खराब है। किस्मतिया नाई, तू खराब हो। अब ये क्या कह रही हो तुम? और का, काम न काज के, दुश्मन अनाज के, बोलबो तो जहर। यही लिए कहित है कि मीठा खावा करो। वहसे का हुअत है? वहसे जबान में मिठास बढ़त है। लेकिन डॉक्टर तो मना किहे है हम्मै। ई काहे? उ कहे है कि 100 कोस दूर रहो मीठा से, नाई तो शुगर होई जाई तोहरे। तोहरे शुगर ना हुआ तो बड़ा नीक रहा झिनकू के बप्पा। यतना फिकर है हमार तुहका? फिकर तोहार नाई, सांसत हम्मै हुई। ऊ काव, तुहे क्या सांसत होई? इहे चाय दुई मेर बनावे के परी, खाना दुई मेर बनावे के परी, चाय बिना चीनी वाला बनावे के परी, और खाना में सब्जी बिना आलू वाला बनावे के परी, और रोटी ढेर बनावे के परी। अच्छा, यह बात है। हम तो कही तुहका हमार चिंता है, हमरे स्वास्थ्य के चिंता है। कुछु नाई, यह ठंडी में काम करे के चिंता है। एक दाई बैठ जाओ भसक्का मारि के तो उठे के मन नाई कहत है। इसीलिए मैं भैंस कहता हूँ तो नाराज हो जाती हो। भैंसियो एक दाई बैठ जात ही तो उठे के मन नाई कहत है उनके। बोलो जहर। भागो भैया, हाथी बौराई गए। काहे भागेउ? रुक जाओ, लइ लियो कुछ नाश्ता पानी। हाय रे ठंडी।